साड़ी पहनू जौने जौन आए ने, मुँह से तोप ले, केहू आसपास वाले चीन्ह न पावे। ना हुआँ चौराहा पे कौनो सारे देख लेइहैं ना, कहिहैं फलाने के बिटियवा है, ओका जौन है पकड़ा, पकड़ा। अरे तो परेशान जिन हो, मास्क लगाई लेबै साड़ी के ऊपर से। हाँ, ठीक बा, ठीक बा, जा। ठीक बा, बाय। जा, जा, bye, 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 I love you. I love you. Hello, हाँ, जितना जल्दी होइ सके उतना जल्दी बागी वाले रास्ता पे आवा। हाँ, तुरंत आवा। हाँ। कहाँ गए? अभी तक आए नहीं आए। का दोस्त, आ गया? हाँ, आ गए। बताओ, कौन जरूरी बात है, जल्दी बतावा। 3-4 दिन से देखत है सुनीलवा तोहरे बहिनी के लगातार घुमावत बा, देखे फिर हमरे आँखी के सामने लग गवा है। अरे यार, सुनीलो हमरे बहिनी के घुमावत बाटे, एमे कौन बड़ी बात है यहाँ? सुनीलो हमार जिगरी यार है, हमरे बहिनी के पूजा करावे, बजारे, दवाई दुवाई, स्कूल ले जाए छोड़त है, हमार जिगरी यार है। घुमावत बा, एक दिन तू पछतावा जरूर, एका ध्यान देहा। अरे यार, हमार पक्का दोस्त है, हमरे साथे कबहूँ न गद्दारी करे और कौनो दगाबाजी न करे। चला ठीक, जा मौज काटा, मूड़े पे हाथ धइ के एक दिन न रोए, बताया तू। और सुन लिया। हाँ। आलतू फालतू बात भी ना, हमेशा हमें जिन बुलावा करा जाना, दौड़ो, दौड़, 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 बच गए ना, हमारे हाथ गोड़ टूट जाते हैं। हाँ, ठीक, जा आराम से जा। और हाँ, हाँ। हमरे दोस्ते के ऊपर कबहूँ शंका जिन किहे। ठीक बा, ठीक है, जब तोहरे नजर सामने आए तब का होए, का न होए, वो तो हाँ, ठीक है। चला। जा। स्कूल के बहाने रोज लियाइ के हमें हियाँ घुमावत है। जौने दिन हमरे घरे वाले के पता चल गया ना कि उनकर बिटिया स्कूल ना जाती है, तो बहुत बड़ा अनर्थ होइ जाई। अरे पगलेट हो, जब तोरे घर वाले जानिहैं तब ना, ऐसा पानी पीता हूँ ना, खुदा भी नहीं जानता है। हाँ, खुदा भी नहीं जानता है। हाजिरी नहीं लागत का स्कूलिया में रोज? जब हमार हाजिरी में अउबे न करे, तो हमरे घरे वाले पूछिहीं ना कि हमार बिटिया कहाँ गई। अरे समझा करा, तोरे घर वाले, तोहार महतारी, तोहार बहन, तोहार भाई, हमरे ऊपर सब ना आँख मून के भरोसा करथे न, वो सब गलत शक करबे न करिहैं। हाँ, त अगर तोहरे ऊपर केहू आँख मून के भरोसा करथे ना, हाँ। तो ओकर भरोसा कभो तोड़े के ना चाही। हाँ, तो हम कहाँ भरोसा तोड़ते ही यही? काहे ना तोड़ता? हमें जौन है स्कूल ना जाए देता, हियाँ बोलाई लेबा, चोरी चुप्पे मिलबा, स्कूल में हम पहुँचबे न करबै। और एक आध दिन मास्टर जी गलती से जौन है हमरे घरे फोन लगाई देहन कि तोहार बिटिया स्कूल ना आवत है, तब का होए? एक काम करा, जानता हूँ, हाँ। तू फटाफट तुरंत स्कूल जा, जा स्कूल जा। अरे अब स्कूल जाए? अरे अबे 9:30 होता है, जा। हमार स्कूल 8:30 बजे का है। हाँ तो जाओ स्कूल का भा। तो मरही ना। अरे एक आध डंडा मार खाई लू। अरे स्कूल में इन न कराई देही, मैं गेट से बाहर निकाल देही। अरे भाई का देखा, दू डंडा मार खाई लू, जा अपन हाजिरी लगवावा। चलो ठीक है? ठीक बा, जाता हाँ, जब तोहार छुट्टी होए ना, हमरे लिए फोन कर दू, तो काहे हम लिया लेब गेटी पे। चला ठीक बाटे। हाँ, हाँ, जा, जा। हाँ, जाते हैं। जा जल्दी। तोहका हियाँ खड़ा करे बाटी, आपन खेत रखावे बदे कि हवा लेवे बदे? खाली खड़े खड़े हियाँ हवा लेत हा, हमार खीरा काकर कुल आके लिलगा चर लाई जात हन, हैं? काव करत हियाँ रखावे, रखावे के नाई तोहका हो? तोड़ तार के ना बहाई देबई हम। फालतू में जौन आए गाड़े हई है। का बड़की माई, केका बरबरात हऊ? अरे, ई जौन धोखवा बाटे ने, एका गाड़े रहे बेटवा कि हमार खीरा काकर उर्दी सुर्दी बचा रहे, लेकिन तब कुल लिलगा आके रात में चल लई जात हैं। अच्छा, ठीक बा, बोले रहा कंटिन्यू। जानता हूँ, हाँ। जौन सुनीलवा ना आई ने, हाँ। तोहरे बड़की बिटिया के देखत ही बराबर आज 3-4 दिन से घुमावत बाटे। हे देखा, ओकरे बारे में ना उल्टा सीधा जिन बोला। उ इतना अच्छा लड़के बाटे ने कि जवन आए गलत कुछ कइ नाहीं सकते। ओका ना हम अपन बेटवा मानित है, अपन बेटवा मानित है। जब गलत होइ जाए ना तब मूड़े पे हाथ धइ के रोबू। अरे का मूड़े पे हाथ धइ के रोबई हो? हमरे बिटिया को अपन बहिन मानत है, कोनो उल्टा सीधा काम ना करे। चला ठीक बा तब। हाँ, चला हटा जा। हाँ, आज जात ही। नहीं कहाँ से एक एक पनौती लइके। हियाँ हम खेते से परेशान है, ये आइयन एक और लइके। इतना निकुल बतावा लड़किया बाटे जवन है, जब भी एक आखर बोलाई थे, आई हमार पूरा काम कइ देत हैं। आई हन बड़का। हेलो सुनील, जल्दी से हमरे घर के पिछवारे आओ तो। हाँ, जितना जल्दी हो सके उतना जल्दी आओ तू, बहुत जरूरी काम बा। का दोस्त, बतावा का करे बुलाया है? दोस्त, बहुत बड़की बात है। बतावा। मुन्नो तोहरे बारे में उल्टा सीधा बोलत रहा। का बोलत रहा, बताउबा? ई कहा है कि ना, तू हमरे बहिनी के बैठाए घुमावत बाटा, पटाई लेबा, ओकर साथे उल्टा सीधा काम करबा। अरे यार, तू दोस्त हमार जिगरी यार, तोर साथे गद्दारी करब? हमार तोहार दोस्ती सात जनम का है, एकदम अमर दोस्ती आई जे, ठीक बा? कब्बो तोर साथे गद्दारी हम ना कर सकित। यार दोस्त, तोरे ऊपर भरोसा है, लेकिन उ जानता बहुत ज्यादा उल्टा सीधा बोलत रहा सार। अगर तू ओकरे बोले में, ओकरे बहकावे में अउबा, तो हमार तोहार दोस्ती टूट जाए, ठीक बा? नहीं यार, हमार तोहार दोस्ती कभो न टूटे, जानता है? एमे फेविक्विक चपकाई दे, चपकी रहे। हाँ, फेविक्विक चपका देबा, चपकी रहे, लेकिन जब साला तू केहू बहकाए में आ जाबा, ओकरा बाद हमरे पर उल्टा सीधा शक करे लगबा, फिर धीरे धीरे दोस्ती में दरार आए, फिर दोस्ती टूट जाए। नाही यार, हम शंका नाही करत बाटी, बस तोसे थोड़ पूछत रहे, तू बुरा त मान गया? बुरा हम नाही मानत ही, हाँ। लेकिन तू बुरा मनवाई देबा। नाही यार भाई, हमार तोहार दोस्ती कभो न टूटे पावे। हाँ, देखा तू बिजी रहता, तू कौनो न काम करत रहता, हम सोची थे थोड़ा हाथ बटाई लेई, लेकिन तोहार काम हल्का हो जाए। हाँ यार, तू मदद करत ना, वैसे हमरो टाइम बच जात है। हाँ, तो आज के बाद हमरे पर शक ना किया, अगर शक करबा, फिर हम तोरे घरे कौनो काम ना करब। नाही यार, हम कभो न शंका करबे, अगर शंका करब ना, हमरे तोरे दोस्ती में दरार आ जाए। हाँ, ठीक, हम जाते बजारे, हाँ। हाँ, आज के बाद कभो शंका ना किए, ठीक बा? ठीक, ठीक, ठीक। तू हमरे ऊपर जो ना कसम खाए के बोला। यार, ला तोहार कसम, हमार तोहार दोस्ती कभो न टूटे, तोरे ऊपर हमें भरोसा है। हाँ, तो हम तोहार भरोसा कभो न तोड़ब। ठीक, ठीक, ठीक। ठीक है ने? ठीक, ठीक। अब आज के बाद चाहे मुन्नवा हो, चाहे मुन्निया हो, केहू के बहकाए में ना आया, और केहू के कहे में ना आया, जब देखे तब माने। अरे यार, उन्हन आपन तोहार दोस्ती देख ना सारे जरत हैं। हाँ, सारे दोस्ती तोड़वावे चाहत हैं। हाँ, हमसे तोसे कभो झगड़ा होत ना है। ठीक है, जाते हैं। हाँ, ठीक, ठीक, ठीक। हाँ। तो सुनीलवा भरोसा करे ले आदमी बाटे, एकरे ऊपर हमें फुल भरोसा है। चारी ले जा ना, ले चला बांध देब ना, खाते जा जाबो दूसरे खुआ खाई के। इधर आओ रे। चर नाई पावत, हथगन लाई चलो, कोई बांध देब, उबिया गई हम इनसे से एकदम। का बिट्टी, काउ करत है? देखत ना, यहाँ घोड़ा चरावत है दिन दहाड़, तो देखात नाई ना। घोड़ा है, छेड़ गया है। त नदी गाड़ू जब देखती है त का पूछत है? एक्के बिट्टी तोसी बात कहवइये रहे। हाँ, जिन कहाँ निकल जा। जात ही तो। अरे हे भैया, बताए जा, किस पूछत है? तोहरे माई से कहे, तोहरे भैया से कहे, हमरे बात के केहू भरोसा नाई मानत है ना। हाँ, ठीक बा, बतावा। जौन सुनीलवा ना, तोहरे बड़की बहिनी के देखत है, 3-4 दिन से लगातार घुमावत बा। नदी गाड़ू, ओकरे बारे में कैसे एक शब्द तू उल्टा बोला? वो हम्मे से एकदम अपन बहिन मानते, हम सबे ओकर राखी बांधे, और हमरे माई के ना अपन माई मानते, हमरे भाई का अपन भाई मानते। कैसे तू उल्टा सीधा बोला ओकरे बारे में, बतावा तू? वो हमार से एकदम सग्गा भाई आए, हम सबे ओका अपन भाई मानी थी। कैसे तू बोला नहीं, कैसे बोला है? हाँ, ठीक न बोलब, छोड़ा, आजकल भलाई के जमाना ना है, हम जाते ही अपन। निकरबा की एक चप्पड़ और दे, नदी गाड़ू आए है, इतना सीधा लड़के के बारे में उल्टा सीधा बात बताई हो, सोचते हैं कर बातें हमसे फंसी जाब। क्यों रे? ए! आ गया तू ले आई हमाई? ते हरिया जब लखबो तब देखा, बैठे जल्दी। चला ठीक बा, बैठा रही। हाँ, जानता हूँ। हाँ। अब तोका घरे ना जाए के है। तो? चला फर्स्ट क्लास हुआँ पार्के में घूमा जाए, तोका ना आज पिक्चर देखाउब, हाल में ले चलब, ओकरे बाद तोका खियाउब पियाउब, मौज मारब, ओकरे बाद तब घरे चल जाए। अरे अगर हमरे घरे वाले पूछी छुट्टी कब होई गिरी, कहाँ रहू तब? तोरे घर वाले हमरे पर भरोसा करतन, विश्वास करतन, ठीक बा? हम यार बार बहका दे, वो सब बहक जाइए। चला ठीक बा तब। ठीक है ने? हाँ, ठीक। तोका जवन जवन लेके होई, कुल बताई देहू। ठीक बा, ठीक बा। हाँ, तोका दिवाई देब। हाँ, ठीक है, मैं दिवाई देब, हाँ। चाहिए। और जानते हो कौन पिक्चर लगी बे? कौन? मैंने तुझसे प्यार किया है। अच्छा, मैंने तुझसे प्यार किया? हाँ, सिनेमा हॉल में। तब तो मजा आए, पक्का देख। हाँ, चलिए अब। हाँ, चला। चला। जानता है बेटवा? हाँ माई। जौन अपने गाँव के मुन्नवा नाई बाटे, आए रहा ना सुनीलवा के बारे में उल्टा सीधा कहत रहा। कहत बा कि 3 दिन से तोहरे बिटिया के लगे बहुत घूमत अहेन। हाँ माई, बात तू सही कहत हो। मुन्नवा यही बात हमहू से कहत रहा। कहे सुनीलवा तोहरे बहिनी घुमावत बाटे, तोहरे बहिनी के साथे उल्टा सीधा काम कइ दिए। अरे भैया, सेम टू सेम बतिया हमहू से कह रहा, कहत रहा तोहरे बहिनी के एक हफ्ता से घुमावत बाटे, देखा कतौ लेके भाग ही ना जाए। लेकिन माई, हमें सुनीलवा के ऊपर पूरा भरोसा है, उ अपने बहिनी के साथे उल्टा सीधा काम कभो न करे। उ हमरे बहिनी के ना आपन बहिन मानत है। अरे भले मानत है, लेकिन जवन है केहू के ऊपर ना आँख मूंद के भरोसा ना करे के चाही। माई हे, तू मुन्ना के बाती मानत हो, हो? कितना अच्छा बाटे सुनीलवा, हमें हर एक चीज देत है। अरे माई, तू जानत ना बाटू, मुन्नवा ना आपन से एक देख के जरत है। हाँ। जवन सुनीलवा अपने ही पूरा काम करत है, तहार काम कर देत है, छोटकी बिट्टी कर देत है, हाँ। बहिनी के काम कर देत है, ई नाते मुन्नवा देख देख जरत है। हाँ। लागत बा आपन से एक दोस्ती तोड़वाइए बू। अरे उ भले कहत बा, भले तोरवइया होय, लेकिन तुहू सार रच के निगाह देहे रहत जना, ध्यान देहे रहत जना, कहूँ सही में न कुछ गलत कइ दे। अरे माई, हमसे निगाह बराबर दे रही थे। सुनील अइसन गलत काम कभो न करी अपने जिंदगी में। ओ मर जही भले, लेकिन अपने बहिनी के साथे कभो कौनो गलत काम न करी। अरे हम कहत हई न करिहे, पूरा विश्वास बा, लेकिन तबो तुहू सबे रच के ओकर ख्याल रखा, ध्यान देबा कि नाई? हाँ माई, हम ध्यान रखब। भियान कुछ उल्टा सीधा होई तब का करबा, हाथ मीच के रह जाबा। माई, तू बात सही कहत बाटू, आज के बाद हम सुनील के ऊपर नजर रखबई। आजकल जमाना में केकरे ऊपर भरोसा बा, केकरे ऊपर विश्वास बा? हाँ, आज समय में केहू भरोसा करे ले नाई बाटे। हाँ, केहू कुछ भी कह सकत है। हाँ। चला ठीक बा, ध्यान देहे रहा दुनो जने। ठीक माई, ठीक। हाँ। माई, एकदम ध्यान देहे रहबै, लेकिन ओकरे बारे में इतना ज्यादा उल्टा सीधा जिन बोला। कहाँ बोलत हई, हम तो खाली बतावत हई कि मुन्नवा हमसे कहत रहा है। देखा माई, जौन अपने तीनों जने के बीच बात होत बाटे ने, हाँ। ई सुनीलो तक ना पहुँचे चाहिए, नहीं सुनीलो बुरा मान जाए, अपने घरे आए ना। हाँ, एको कामो न करे। हाँ। हाँ, बेचारा बड़ा हेल्प करत है। बहुत सीधे साधा लड़के, बतावा कितना मदद कर देते बिना कहे सुने। हाँ, चला ठीक बा, लेकिन ध्यान देहे रहत जा। हाँ, ठीक, हम पूरे ध्यान रखब। ठीक बा, जा, जा, अपन अपन काम करत जा। जा। जानत हू? हाँ। ला पहुँच गयो, अब जा चुपचाप घरे और हमार बात सुन ला। देखा, ये चोरी चुपके मिले में मजा ना आवत बा। अगर कौनो दिन पकड़ी जाबू, तुहू मारी जाबू, हमहू मारा जाब, ठीक बा? आज दुपहरे 12 बजे एकदम करेक्ट, ठीक बा? तैयार रहू भागे के लिए। तोका भगा के ले चलब कतौ दूर, वहीं दुनों जने खुल के प्यार किया जाए, हुआं केहू डिस्टर्ब करे वाला न रहे। मतलब हम तोरे साथे भाग चली? तू हमसे प्यार नहीं करतू? तोसे प्यार करी थी, लेकिन हमरे घरे वाले का हो, हमरे घर वाले के बड़ी बदनामी हो अगर हम भाग जाब तो। अरे घरे वाले छोड़ा, दो चार दिन बदनामी हो, दो चार महीने, ओकरे बाद सब बराबर हो जाए, सब नॉर्मल हो जाए। हमरे डर लागत, अगर तू पकड़ा उकड़ा गया तो हमार भाई तोको जान से मारी डाए। तू डराबू? डर तो लगबे करे थे ना यार। तो डरा जिन, तोरे साथे हम बाटी, ठीक बा? हमरे साथे बाटू, जब तोका भगा ले चलब और दूर चला चलब, हुआं केहू पकड़ ही ना पाए, कथक डर, कवन डर? अच्छा, एक बात बतावा। हाँ। तू तो यार कुछ कमाते धमाते नाही, हाँ। तो हमका काव खियौबा, काव पहिनौबा, कहाँ लेके जाबा? अरे पागल, शहर में चलब, हुआं ना काम के कमी नाहीं ना, हुआं हम कमाब दिन भर, ओकरे बाद शाम को दोनों जने प्यार किया जाए। अरे तो शहर में जाबा तुरंत ही थोड़ी ना तोहे कुछ मिल जाए। अरे हमार एक दोस्त है, जानता हूँ, लुधियाना में रहत है, हमार हुआं नौकरी ने तुरंत लगवा दे खड़े खड़े मिनटों में। मतलब तू लुधियाना में, हाँ। अपने दोस्त के रूम पे हमका छोड़ के तू नौकरी करे चला जाबा? कहूँ तहार दोस्त हमें टाप देहेस तब? दोस्त ना टापे, हमार दोस्त जवन आए ने, उ खुदे नौकरी करे जा साथे हमरे। अच्छा, तोरे साथे जाए? हाँ, हमार दोस्त जौने कंपनी में काम करत है ना, वही कंपनी में हमहू को लगवाए। हमार दोस्त हम दुनो जने साथे जाब कंपनी, फिर शाम के आब दुनो जने, फिर जब कुछ दिन कमाब, जब पैसे हो जाए, एक ठे नया रूम ले लेब। चला ठीक है, लेकिन, हाँ, ना, हमार हिम्मत त नाय पड़त है भागे के, लेकिन तोहरे प्यार में हम कुछ भी कइ सकी थी। हिम्मत एकदम मजबूत के रहा, हिम्मत बनाए रहा, तोरे साथे हम बाटी, मरते दम तक तोरे साथे रहब, तोहर साथ कब्बो न छोड़ब, ठीक बा? अरे त हमहिन तोहर साथ कहाँ छोड़े के लिए तैयार रही? हाँ। सातों जन्म तक तोहर साथ देब, दुख सुख में तोरे साथ खड़ी रहब, कब्बो तोका धोखा ना देब, हाँ। कब्बो तू दुख सुख में रहबा ना, हमेशा तोरे साथे खड़ी रहब, तोहे कब्बो अकेलापन महसूस ना होई देब। हम तोरे प्यार में इतना पागल है, इतना पागल है ना, हम अपने परिवार के, अपने गाँव के, सबके धोखा दे सकित है, लेकिन तोका ना धोखा देब। हमहू तोहरे प्यार में इतना पागल है कि अपने पूरी फैमिली के धोखा दे देते खाली तोहरे के लिए। हाँ, तो आज तैयार रहू, दुनो जने भागा जाए, बैग पैक कैलू, कुल व्यवस्था एकदम सेट कैलू, घरे वाले जान न पावे, ठीक बा? चला ठीक बा। हाँ, हियाँ के चोरी छुपे रोज मिले, हियाँ रिस्क बा ना। हाँ, उ तो है ही है, एक ना एक दिन पकड़ाइन जाबा। तो फिर? काहे कि चोर चोरी करत है तो एक ना एक दिन पकड़ाबे करते। वही बात है ना। हाँ, तो चला ठीक है, फिर हम जाते घरे, तैयारी उयारी अपन कई लेता ही। हाँ, हाँ, जा, जा, जा। चला, और हमार बात सुन ला, हाँ। साड़ी पहनू, साड़ी। साड़ी पहनू, जौने जौन है ने, मुँह सु तोप लिया कि वो आसपास वाले चीन्ह न पावे। ना हुआं चौराहा पे कौनो सारे देख लेंगे ना, कहिए फलाने की बिटिया है, ओका जौन है पकड़ा, पकड़ा। अरे तू परेशान जिन हो, मास्क लगाई लेबै साड़ी के ऊपर से। हाँ, ठीक बा, ठीक बा, जा। ठीक बा, बाय। जा, जा, bye, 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 I love you. I love you. आज जौन है प्लान अपने सफल हो जाब। एना ना नदी गाड़े के ना बिना फालतू के लइया के नेवता दे देथेन। लइ जो 551 रुपया लिखावा, एक मिठाई खिया के फुर्सत लइ लेथेन है। खर्चा में खर्चा बाढ़ रहा था छिनियारी के। का भा माई, कोनो बात है क्या? हाँ, बात यह है, तोहई के लखत रहे हैं। केथा बरे? केथा बदे? पढ़ाई लिखाई अच्छा चलता? हाँ, पढ़ाई लिखाई एकदम A1 के चलता। पूरा ध्यान पढ़ाई बा ना? हाँ अम्मा, पूरा ध्यान हमार ना पढ़ाई पे फोकस है, जानू कि ना? पढ़ लिख के ना हमें कुछ IAS OAS बने का है, आगे बढ़े का है, नाम रोशन करे का है अपने गाँव, जानू कि नाही? कुल लड़कियन की तरह बहल्ला बेअल्ली नाहीं बने का है, दिन रात लड़कियन से खाली बतियात रहा बस। हाँ, यही हमहू सोचत ही कि अच्छा से जौन है पढ़ाई लिखाई करा, अच्छा से नौकरी करा। ई बताओ, पैदल गया बताहू? नाही अम्मा, सुनील भैया छोड़ेन है। अच्छा, वही छोड़ेन, वही पहुँचाएन है। हाँ। देखा, तोहरे बारे में ना जौन हऊ मुन्नवा बा ना, उल्टा सीधा बोलत रहा, कहत बा जौन सुनीलवा बाटे, तोहरे बिटिया के लइले घूमत बा, कहूँ उल्टा सीधा काम कइ दइहे त हाथ मीज के रह जाबू। अरे मुन्नवा के जानबू ना, उ बहुत बड़ा कुकुर है, छिनरा बा, जानू कि ना, उ खाली खाए में तेज बा, और केतना तेज बा नाही जानू, दूसरे घर में खाली झगड़े भिड़ावत है। उ सोचत है ना कि भैया और तू मिलके ना कुल जिम्मेदारी ओका दइ दा, उ हमका लिया जाए छोड़े, ताकि हमरे साथे ना गलत हरकत कइ सके। सुनील भैया बहुत अच्छा बाटेन, हमका ना अपन बहिन मानत हिन, बहिन। आज तक कभो गलत निगाह से देखेन नाय, ना कभो गलत इशारा करत हिन, ना कभो गलत जगह पकड़ेन है। चला ठीक बा। हे बिट्टी। का? हे ने तो पढ़ तो देख के करे ही, कहाँ, कहाँ, कहाँ है? अरे तो पढ़ नाई पावत यहाँ तू। अरे तो हम कैसे पढ़ पाउबे, हमरे पढ़ाई थोड़ी ना आवत है। ई बरे कहत रहे जब ससुरे में रहू तो पढ़ लेवा करा, नाही औंठा छाप यहाँ। ससुरे में तो बाटी माई हो। हाँ, तो ससुरे में न पढ़े का है, नैहरे में थोड़ी न पढ़बू, नैहरे से तो बियाह होई गवा। हाँ, तो बुढ़ाई जाए पढ़बे हियाँ, तोहका से के बनाए खियाए? रह जा, रह जा, हम पढ़त हई। उमेशा प्रजापति, जनपद सुरतापुर, विनय। हे, रहाई दे पढ़ाई के, पढ़ाई जात ही होई है, एक दुइ के लड़किया भई है, रुक रुक के पढ़त ही है। हाँ, उमेशवा खिया के नेवता हवई, हम जान गए खुदई, चला रहाई दे। जब जान गए तब का पढ़वावत क्या? अरे नमो नाई पढ़ पावत रहे ना, उ करत बाटू खाली जवन है है। तो जैसे मैं पढ़ाई आवत, हम वैसे ही पढ़ाब ना। कौन बहुत अच्छी स्कूल में लिखाई देहे बाटू, जौन स्कूल में लिखाओ तना पढ़ाई लिखाई होत ना ओमे। हो देख ले, इतना पैसे कुल खर्चा हम करत है, तोका रोज लेके जात बा, लेके आवत गाड़ी से ओकर तेल लागत है, अब ये तू पढ़ाई करत हो, तनी दिमाग खोल के अच्छे से पढ़ाई करा। हाँ, तो अच्छे से पढ़ाई करता ही, चाहे जौन हो जाए, चाहे फेल हो जाए, लेकिन आईएएस बन के रहब। हाँ, चला ठीक बाटे, जा हटा हियाँ से। हाँ, जात ही। और सुना, का? अगर गाँव देश के कौनो लड़किया, कौनो बिटिहनी, कौनो मेहरारू आई के तोहरा बिटिया के बारे में उल्टा सीधा बतावे ना, त बात जिन माना करा, रोबाई लेवा करा, चढ़ बैठा करा, हुमुच देवा करा, कह देवा करा, हमरे बिटिया के बारे में केहू जना उल्टा सीधा बोलबा ना, त काट ना काट, काहे कि हमार बिटिया देवी है, देवी। चला ठीक बाटे, जा होई कि ना? हाँ, जात ही। हाँ, कुल तो ठीक बा, लेकिन पढ़ाई तोहार कमजोर बा, अच्छे से पढ़ाई करा जाए के। ठीक बा माई, आज के बाद दिन रात हम ना दिया जलाई के पढ़ब। हाँ, हाँ, जा। खाना में कुछ बना बा? हाँ, खाना बना के धरे है, ले तो ले जे धई दे, हम जात हई खेते में। जान लूहू, अगर हमरे आँख के सामने मुन्नवा देखाई गया, तो ओका सरक ना बोटी बोटी काट के बोरा में भरवाए के नहरा में फेंकवाइन दे। चला ठीक बाटे, जा, बहुत बात होई, हम जात हई खेते में। हाँ, जा। हाँ। अरे राम रे, एकदम से थकाई लग गई। ए बिट्टी, पानी लइके आउ तो, बड़ा जोर पियास लाग बा, जल्दी लइके आउ। अम्मा, दीदी घरे में नाय बाटिन। आ? नाय बाटिन घरे में। अरे ओका बुलाए, पानी लइके आवे के, कहाँ बा, आवत नाई ने? अरे जब घर में बैठबे नाय करी, कहाँ पानी लइके आई? अरे खटिया पे पर्ची पड़ी रही बस एक ठे। कैसन पर्ची है? का माई, का बात है? हे देख बेटवा, कैसन पर्ची है। माई, में गजब लिखा बाटे। का भा? हम सुनील से प्यार करी था, उनके साथे भागत बाटी, हमार पीछा जिन करू, न पुलिस में कंप्लेन करू। ला माई ला, दीदी भाग गई सुनील के साथे। मुन्नवा सही कहत रहा, लेकिन हम सबे आँख मूंद के ओकरे ऊपर विश्वास करे रहे हैं। ए, कुर्सी जिन बैठे बे, ज्यादा दूर ना कोई, चला पीछा करा। चला जल्दी। अरे माई ने तो बढ़िया बा, जल्दी आवा। अरे आवा नहीं। काकी, ए, कहाँ भागी जाता हूँ? अरे भैया, कतौ नहीं, बहुत जरूरी काम बाटे, चल। अरे भैया, बताओ यार। अरे यार भैया, तू सही कहत रहा, सुनीलवा सरो हमरे बहनी भगाए ले गया। हम तोसे कहत रहे, हमरे बात के ना यकीन माने ला, भोगत जा। भैया, तू बात सही कहत रहा। का लोखत बाटू हमार मुँह, जल्दी चला। चला।